अरे बड़की जीजी, का नैहरे से तिउहारी नाई लइके अइहैं भैया लोग? अरे बहिनी दखिनाही, हम का बताई तोहरे पचन से, भैया हमरे वहाँ मलेशिया बैठा हैं, एक जने हैं तो वो खेतिया से नाई छुट्टी पावत हैं, तब के लइके आई? माई ही तो उनके गोड़वे नाई सही है, नहीं तो कहती कि नाई हे लाओ बिटिया खिया तिउहरिया पठाई दियाई, खिचड़िया बिहानै परौ है ना। नाई जानत रहे, लेकिन पंडित आए रहे घरा, सीधा मांगत रहे, तो उन्हीं पंडित कहि के गया है कि बिहानै परौ खिचड़ी है। लेकिन का करी बहिनी, फोन लगावत लगावत कचाई गयन, हमरे माई फोन नाई उठाइन। बस जीजी बस, एकदम सवाल जवाब वाली बात किहे हयू। जैसे जवाब सवाल हुअत नाई है, वही मेर के दादा, वही हाल हमरे घर मा है। हमरे नैहरे मा माई हमार कहिन, "बहिनी, बिहाने तोहार खिचड़ी के तिउहारी पहुँच जाई," लेकिन आज तक अभी खिचड़ी नाई पहुँचा। बताओ, चार ठू ननद ही, वनहरन के कैसे दियई हम? अरे बहिनी, ललिका दखिनाही मोटका जीजी, नाई जानत हिउ, अरे वजे बूढ़ा नाई ही। अरे बपई रे दादा, गई ही बजरिया मा, पूरा बजरिया खरीद के लइके आई ही, एक ठू आटो खरीद के लाई ही, कहत ही बिटिया खिया तिउहारी देख है, यही के नाते यतना सामान, यतना सामान कि धरे के पूछो ना। अहि रे मोरी मैया, हमरन के भिखारिन कइ देई, का लागत है बुढ़िया बपई? हैं? कवन मेर के तू बात करत ही बसंती बहिनी? कवन मेर के बतिया करियो? अरे मोटका जीजी, तू जनतिउ नाई, हम गयन रहा दादा पिछवा पिछवा ताड़े खाती, एक ठू छोट के झोरा लइके। देखेन तो प्याज, आलू, टमाटर, गोभी, मरचा, धनिया, लहसुन, कवन अइसन सामान छूटा कि जवन खरीदे हुए। ए जीजी, अरे जाए दिया तिउहारी जाए मुँह मरावे, ठीक है, यह ठंडी मा कुछ गाना बजाना होई तब्बे फिर बात आगे बढ़ी, नहीं तो आगे नाई बढ़ सकत है। ऐ भाग रे हरजइनिया भतार काटी, यहाँ तो हमार सोच पकड़ लिहे है कि बुढ़िया पूरा सामान उठाई के अपने बिटिया खिया लदवाई देई, तो बाकी हमरे पचन का खावे, हैं? अब तो का गाना बजाना शुरू लाग है। नाही जीजी, वैसे नाई शोभा देत है हो। कम से कम कुछ छोटे बड़ा गावो, नीके बेकार गावो, तब जाए के फिर शोभा देई, यह चाह के मजा तब मिली, वैसे नाई मिली जीजी। पूरा करेजवा हिलत है ठंडी के नाता। भतार काटो लुगा, लुगा उठाई के हमरे पीछे पड़ी हियो, हैं? और केहू के नाई पाई रहा, वही बसंतिया बैठी ही, वका एको जबान नाई कहत हियो कि बसंती तू ही गाओ, हमरे ही पीछे लुगा उठाई के पड़ी ही। ए जीजी, अरे मानी जानी तू ही हयू, तब बसंती जीजी काव कहा जाए? बसंती जीजी के वैसे नाई कुछ आवत हुई, तब का किहा जाए जीजी? नचावत ही दिला लइके छिनरियो, नचावत ही दिला लइके छिनरियो। नावन के रुपया, नावन के पैसा, नावन के रुपया, नावन के पैसा, नचावत ही, नचावत ही दिला लइके छिनरियो, नचावत ही दिला लइके छिनरियो। नचावत ही दिला दइके छिनरियो, नचावत ही दिला दइके छिनरियो। नावन के हाथी, नावन के घोड़ा, नावन के हाथी, नावन के घोड़ा, नचावत ही, नचावत ही दिला दइके छिनरियो, नचावत ही दिला दइके छिनरियो। बस करा दखिनाही बहिनी, बस करा, होई के तोहार वाली दादा। अब ऐसे आगे हमसे कुछ ना कहो बपई। एक तो ठंडी से वैसे करेजा हिलत है, हम ठंडी मा नहाइत नाई, हम देखत ही आज 20 दिन होई गवा है, हमरे देही पर पानी नाई पड़ा है। और तोहरे पचन हरदम गाओ, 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 गाओ लगाए रहत हियो। ई नाई कहबो कि कम से कम हमहू तनी छुट्टी दिहे रहो, तनिको नाई सोचत हियो तोहरे। देखी कहाँ गई बुढ़िया भतारी काटी, अगर यक्कहु सामान घर मा महकी दई दिहिस, तो आज ओकर हम बड़ी बुराई करब, बड़ी बुराई करब भतारी काटो के। छोड़ नाई सकित हन कि छोड़ दिया बे। भैया, देख लियो, यतना है सामान हमरे बिटिया खिया लइके जाए के तिउहारी दइ आओ, ठीक है? यक्कहु सामान अपने घर मा उतारेउ ना कि अपने घर मा उतार लेई। ई कुल सामान अपने बिटिया खातिर खरीदन है, काहे से बिहाने खिचड़ी परो है, तो हमार बिटिया तो आए नाई पाई। यही के नाता हम बाजार कइके आयन है, भरपूर बाजार किहन है, और लइके जाए के पूरा ऑटो सहित हमरे बिटिया के मोहारा प खड़िया आओ। पूछिहैं तब कहियो तोहार माई खिचड़ी भेजिन है, तिउहारी हुआ। ठीक है चाची, ठीक है, आप टेंशन ना लियो। जितना बात आप कहियो है, उतना बात जाए के हम तोहरे बिटिया से बताए दियब कि ऐसे ऐसे तोहार माई कहिन है, और केहू के अपने नैहरे के खिचड़ी बनावल खियायो ना। ठीक है महतारी, जाइत हन हम। ए बुढ़िया भतार काटी है, यहरिन मुँह घुमा, यहरिन, यहरिन घुमा तो बताई तोका हम। जवन ते अखिया बहा है लइके चली हिस, पूरे घर के सामान उठाई बिटिया के पाटे, तो यहरियन मुँह घुमाओ, यहरियन मुँह घुमाओ रे भतार काटी, यहरियन घुमाओ। भतार काटो, मने हमरे दू दू तीन तीन ठो लड़के, देवरान जेठान हमरे, ओकरे बाद में पूरा उठाए के सामान तू बिटिया के नइहरे घरे दियत हियो, हैं? हमार भैया बप्पा नाई लावे जानिन हा तिउहारी? बताओ हमें, बताओ, पूरा जतना रहा चाउर, दाल, हरदी, मरचा, नून, तेल, बाप रे दादा, मारी हमरन के पेटे में लात मार दियो। जाते नहीं वही बुढ़ी बिटिया घरे रहो, काहे न जाते? हे मोटकनी हे, ज्यादा जबान ना चलाओ, ठीक है? मने साल भर में एक मरतबा आवत है, तो बताओ, अब अपने बिटिया के यहाँ तिउहारी नाई दियाबै? हाँ, नाई दियाबै? तोरे कहे से मान जाबै? बताओ हमें। के कहत है रे बुढ़िया, के कहत है कि ते अपने बिटिया के यहाँ तिउहारी नाई देबे? बताओ, हैं? जब देखो जब आई के लुगरी उठाए के हमरे खिया पहुँचत ही, ओकरे बाद में पूरा चाउर, दाल, हरदी, मरचा, नून, तेल दियत ही, बिटिया खिया तिउहारी पठवत ही है। बहुत तिउहारी पठवे वाली ही। मोटका जीजी हो, ए मोटका जीजी, अरे एका भतार काटी के खड़ी होई के ताकव ना, देखो कहाँ गए निरहू, अब झिनकुआ कहाँ है? हाँ? झिनकुआ कहाँ है? जाए बलाए लावे। ओकरे बाद में भतार काटी के पकड़ के हथवा बस घरा महकी निकाल दिए और कुछ ना करे। ये भतार काटो जौन बहुत मनबढ़ बनी ही, तो कुल मनबढ़ई इनके निकल आई। तोरे तीनों चारों मिली एक गुट बनाए ही रे, हाँ? मारे खाती। बताओ, तोरन के इतना हिम्मत होइगा है? हे दीदी लोग, हे, आप लोग झगड़ा ना करा जाए, ठीक है? चाची अगर पठवत ही तिउहरिया तो लइके जाए दिया जाए हमें, हटा जाए रस्तवा महकी, ओकरे बाद में आपन चाहे झोंटा उखरौवल करा जाई, चाहे लाठी लब्दा चलावा जाई, ठीक है? हटा जाए, हटा जाए। हाँ जाओ बच्चा, जाओ तू आराम से जाओ, देखे हड़बड़ायो ना, न गड़बड़ायो कहूँ, आराम से जाओ तिउहारी लइके। तोरे दलिद्दरिनिया रे, हरजइनिया, भतार काटे लोग आए दलिद्दरे घर के पहुँच गई हैं। का जाने तिउहारी कदर, कैसन हुआ थे तिउहारी। ओकरे बाद में अपने बिटिया खिया हम तिउहारी देत हन तो एन्हन के ढसक परी आवा भतार काटिन का। हे बूढ़ा देखो, जबान संभार के निकारो, ठीक है? नहीं तो यक्को जबान आगे बढ़ाइबो तो पकड़ के जबान खींचब। इतना जान रख्यो, हम तुहें कुछो नाहीं कहेन है, जवन कहिन है, जवन मोटका जिज्जी कहिन है। और हमरे आगे तू रुआब ना देखायो, तनिक भर ना देखायो रुआब। चली जाओ यहाँ से इज्जत संभार के। का करी, उ का करी भतार काटी, हाँ? का करी बताओ हमें? मने बताओ, बाप रे दादा, पूरा सामान उठाए के बिटिया खिया तिउहारी पठावत ही। इतनी मनबढ़ होई गई है भतार काटी। ऐ चुपाई मारो, ललका दखिनाही बड़की जीजी। का तोहरे पचन तीनों जनी झगड़ा करत हियो? चार जनी टोला मोहल्ला में खड़ी होई के तमाशा देखत ही, मजा लियत ही। देखो कैसन मुस्की मारत ही दादा बगलिया बगलिया में।